ससुर जी का, हाँ हाँ, ससुर जी का पिताजी बनउबै, तीरथ करै बाहर ना जइबै। घरहियों का मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर ना जइबै। देवर जी का अपने भाई बनउबै, देवर जी का अपने छोट भाई बनउबै। ननद जी का, हाँ हाँ, ननद जी का, हाँ हाँ, ननद जी का बहिनी बनउबै, तीरथ करै बाहर ना जइबै। घरहियों का मंदिर बनउबै, तीरथ करै बाहर ना जइबै। अरे वाह पतोहिया, सुन के गौनई एकदम दिल गदगद होइगा, एकदम मन खुश होइगा। का दीदी, तुमका हुआँ ओनाइत है, हैं? भैंसिया का मर जाल की पकड़े कौआ जाए, अकेले दूध लगाए न कौनी तना, बार बार लाता चलावत रही। अरे बच्ची, हियाँ ऐसी खाना चढ़ाए रहे ना, हमका का पता कि तुम हमका ओनाए में जुटी हो। नहीं, तुमका पता नहीं ना, आखिर रोज एक जना भैंसिया के पकड़े के परत कि नहीं पकड़े के परत है? अकेले दूध लगान कौनी तना, मार दिया तो लात वात तो हुआँ कुछ नहीं होई जाइत। अच्छा चलो ठीक है, दूध लाग गवा कि नहीं लाग गवा? हाँ, लाग ना जाइए का। अम्मा, तोसे एक बात करे के रहा। का है बिटिया? हे अम्मा, कहित रहन 12 पास होई गन, हमरी जतनी सहेली हैं सब टोला मोहल्ला की, सब सिलाई सीखे जाती, हमहू कोर्स कराई दे सिलाई के यार। अरे का करिया ननद रानी, सिलाई उलाई सीख के का करिया? काल से ससुरे जाए के तुमका, हुआँ जाके चूल्हा चौका करे के, कौनो फायदा नहीं सिलाई उलाई सीखे। एक हमहू सीखेन तो बड़ी गया करी, देख तुमहू सीख के बड़ी गया कर लिया हो जाए, जाके हुआँ चूल्हा फूंका का है। कौनो जरूरत नहीं भैया उनका पैसा बर्बाद करे, कमाए कमाए महापंचन के भतार लावत है तुम्हरे ऊपर लगावे खातिर। का छोटका, ई बित काहे बोलतू? अरे वो आपन नंद आए, सीखा चाहत है, मान लिया वही के भैया पैसा लगा दे हैं, कौड़ी लगा दे हैं, तो का होई जाई, हैं? आखिर कमावा धमावा जा सब जने, एक अकेली नंद है आपनी, वही के शौक न पूरा होई, वही के अरमान न पूरा होई है, तो का कर पाई है भैया, हैं? करे के चाही, बिल्कुल सीखे के चाही, सीख लिए, पढ़ाई वढ़ाई पूरा होइगा, सीख लिए। कौनो जरूरत नहीं ना, हमार भतार वतार पैसा ना देई कमाए के, कि इनकी खातिर सिलाई सिखावे, पैसा बर्बाद करे। कौन फायदा पैसा आज बर्बाद करे, काल चली जाए ससुरे कहिया, वहाँ जा चूल्हे चौका करिया, यहाँ तो नहीं कि हमार पंचन के ब्लाउजे सी सी पठाई दिए भला। चला ठीक है, तुम्हार भतार ना देई कमाए के, हमार भतार जौन देई, हम अपनी नंद कहिया सिखौबे सिलाई। सीख ले बच्ची, जैसा सहेली सीखी रही टोला मोहल्ला के, तोहू सीख ले। हमार बड़किन पतोहिया त नीक ही घर मा, यह त सुनत है। हाँ, यह सुनत है बूढ़ा। हाँ, तो अउ का, सही तो कहित है, सही तो कहित है। एक हमार अकेली बिटिया, वहू कहिया पढ़ाई लिखाई के जौन जौन कहे पूरा न करा, हैं? काहे न पूरा करे? भईवा वही के आई कमात हैं, तो पूरा न करिहैं तुम्हरे पंचन के कहे से, हैं? हे अम्मा, हम कुछ नहीं कहित है, हम तो चाहित है कि कम से कम ई घर मा कहू तो पढ़ा लिखा है, हम पंचे नहीं पढ़ी लिखी है, हमार नंद तो इतनी पढ़ी लिखी है बढ़िया, अच्छे से बियाह शादी करबे, जौन जौन सीखा को है नंद रानी, तुम सीखो सब चीज, अच्छा सीखो ना। इनके भतार पैसा देहत, हमार भतार पैसा देहत, तुम्हार दुई भाई, एक का भाई नहीं ना। हाँ, नहीं तो। जा, जा, मनवा जौन करवा बूढ़ा, एक दिन पछतइहा। बहुत बाहर पठावे के शौक लागी रहत, ई नहीं कि पढ़ाई लिखाई करी भई, 12 पास करी भई, अब घर मा बैठावे चुप्पे, घूमे पठइहैं, घूमे का शौक लागे, सिलाई नहीं तो वहाँ कढ़ाई सीखे जइहैं, वहाँ जइहैं घूमे। हे भौजी, कई बित बात करतू, घूमे काहे जाबे? सब कहू सिलाई सीखे जात, हमहू सिलाई सीखे जाबे, घूमे काहे का जाबे? जानी जब तक कहू सिलाई सीखे जात है, तुम वही तनकी, तुम्हारी सहेली वही तनकी। ए पतोहिया छोटकी, हमरे आँखिन के तरे चली जा, नहीं अबहिन उठउबे बहिन डंडा सोटा बहिन, तोई काम झरिया जाब अच्छे से। हाँ, नहीं तो, नहीं पैसा दिए तो ना दे, हमार बड़की पतोहिया लगाई पैसा। जौन मन हुआ जौन करवा बूढ़ा। जा बच्ची हो जा, तुम परेशान ना हुआ। हाँ, ई घर की अकेली नंदा हो, अपन हर हम चाहिए तो हर गुण सहूर ढंग सीखो, अच्छे से तुम्हारे घर मा बियाह कर दीन जाए। का है, काहे चिल्लाहटी मचावा जा रहा? बच्ची सिलाई सीखे का कहती हैं। तो सीखे ना सिलाई, को मना करे, सीख लिए। हाँ भैया, 500 रुपया महीना परी भैया, मगर। अरे जाओ, 500 रुपया महीना परे चाहे 1000, जा तोर सीखा का मन है तो सिखउबे जा, तो जावा करू सहेलिन के साथे अपनी सीख लिए, हम पैसा दे दियाबे। हे भैया, तुमहीं तो अच्छे हो, बड़की भौजी अच्छी, बड़के भैया अच्छा हवय। हम जाई तो बहिनी अपनी सहेलिन का बताए के आई थे। अरे बहिनी, अउ बस तनी सी बात खातिर हंगामा मचा रहा, हमसे कहि देतू कि कहाँ का पठावा तो बड़के भैया भी ना सोचे समझे आए। अरे कहाँ का पठावा जा, सिलाई सीखे के बहिनी वा कहा तो सीख लिए, का हवा सब बिटिवा तो जाती टोला मोहल्ला की। कहूँ जाए के जरूरत नहीं, बताई दीना तुमका, 12 पास करवाई दीना है। अब चुपचाप घर मा बैठ जाओ, 12 तक का पढ़ी लिहा, टोला मोहल्ला के बिटिवा तक कौनो पढ़े लिखे नहीं, जत्ता पढ़वाई दीन गा, फीस फास लगाए के। अब चुपचाप हियाँ बैठो, कहूँ जाए के जरूरत नहीं न। हम जानी जत्ता सिलाई सीखे जाइयो, हियाँ से जाती हैं बिटिवा, हुआँ सब घूमा करती हैं। ई कैसे बात करत रे छोटकौना, हैं? कैसे बात करत अपनी बहिनी के बारे में, हैं? सब बिटिवा वही तन की थोड़े रहती हैं, हैं? तोरे तनके सोच सबका सोच लिए ना, तो सब बिटिया अइसन बेरोजगारे बैठी रहे, न तो कौनो गुण ढंग सहूर रही तो न तो जिंदगी में बिटिया कुछ करि पइहैं। मेहरी का गुलाम बना बैठा है ना, मेहरी का गुलाम। जत्ता मेहरी भर दी सही वत्ता आवा कहै। जा जौन मन हुआ जौन करा जा, हम एको पैसा वैसा नहीं लगावे के तैयार हैं, जैका गर्ज हुआ लगावे। लगइए तोइसे को मंगता है, हम लगौबे, हम अपनी जिम्मेदारी सिखवाइत है। हे भैया, हम वादा करित है, हम सिलाई सीखे जाबे, हम घूमे ना जाबे, हम सिलाई सिखबे, फिर सिलाई मशीन लउबे, हमहू सिलाई करा करबे। अरे तो टेंशन काहे लिया, तो बच्ची तोरे ऊपर भरोसा है, जा अपन बिटिवन के साथे आज से जावा कर, फीस फास लइ ले हमसे। अच्छा ठीक है भैया, हम बहिने जाइत अपनी सहेलिन से बताए के आइत है। देखब केतना खुश है। ला खाना निखारो, अच्छा खाए लई। यही बिटिया का कटिंग करा तो कहे जौन ब्लाउज बहन सियन है, ठीक है, जौन नापा तुमका बताएन है, इतने नापा करे का है, बढ़िया ब्लाउज देखा बना है। जौन जौन हुआ मैडम बतौती वह तुरंते करा करो। अब भूली जातू तुम हमरे यहाँ पूछे रोज अउतू, पता नहीं उहाँ का सीख के अउतू है। अरे कौनो बात नहीं बिटिया, बताए दे, कहू कहू दिमाग में ज्यादा चढ़ी जात है जल्दी, कहू कहू दिमाग में यहाँ कम चढ़ी जात है, बताए दे, बताए दे। अरे अम्मा इनका का बताई दे बताओ, आखिर वही मैडम के पास यहू सीखती हमारे बराबर, 1 घंटा ई सीखती, 1 घंटा हम सीखित, और फिर इनके दिमाग में चढ़ते नहीं, फिर हम आई तो वह ब्लाउज तैयार कर दे जौन जौन काम देती मैडम, और ई अउती हैं तो ई हमरे पास पूछे चली अउती अपने घर से लौटी के, पता नहीं हुआ का सीखती। अम्मा एक बात बताई, इनका सिलाई विलाई मन तो लागत नहीं इनका शकुंतला का, यहाँ से जाती हैं हुआ खाती हैं चाउमीन चाट खरीद खरीद के बाजार में यहाँ घूमती हैं, आ हम हुआ सिलाई सीखी तो फिर लौटी लौटी हमरे घरे हमका परेशान करती हैं यहाँ। हाँ बच्ची, माँ बेइज्जती करतू अपनी अम्मा के सामने। बेइज्जती का सही तो कही था। काकी हो, लिया यह गीतिया आई गए। का है गीता बताओ? हे रीना बताई, काल से हमहू सिलाई सीखे जाबे। हमार भौजी मनाई ली हमारी अम्मा कहिया, हमहू जाबे तुम्हरे साथे। देखो भाई, हम बताए दइत, सिलाई सीखे जाओ, लेकिन मन लगाए के हुआ सिलाई सीखे। हाँ, जतनी टाइम तक का मैडम हमका सिखाई है, वतनी टाइम तक का तुमहू सिखाई है। मन लगाए सीखे, आ ऐसी वैसी दिमाग ना लगाए फालतू घूमे में इनकी तरह, जैसे ई कर रही हैं। आ वही के बाद हमरे घरे पूछे ना आयो, हम रोज रोज होइ जाइत परेशान। कहा तो हम आपन काम करी, हुआ से लौट के आई, ब्लाउज सी सब के, और कहा तो तुमका पंचन कहीं हम बतावे बैठी। जैसे ई करती जाती हुआ सिलाई सिखाए, हुआ चाट चाउमीन गोलगप्पा खाए निखर जाती बाजार में, और हुआ जौन है कि अपन घूमा करती, हम सीखा करी, फिर वही के बाद साथे चली अउती, फिर अउती हियाँ हमरे घरे हमका परेशान करे। तो वही तना तुम ना करो, अगर तुमका सही मन लगाए ढंग से सीखे का है तो चलो। अरे नाही बच्ची, वही तना ना करबे, हमका सिलाई सीखे का है, हमहू मशीन खरीदबे, फिर हमहू सिया करबे, पूरे गांव के ब्लाउज सिला करबे। हाँ, हम घूमबे ना बच्ची, चलो। चलो फिर काल से अपन फीस वीस ले लियो, और जौन है चलियो हमरे साथे, तुम्हारो नाम लिखाई दिया मैडम के पास। हाँ ठीक है, हम कहेन जाई बताए आई जाए फिर। चलो अच्छा, हम चलित है। ठीक तो है, सब जनी साथे जावा करे अपन गाँव भर एक बिटिया, आ ठीक रही, एकजुट होई के सब जने अपन सिखाओ। हाँ काकी, वही तो हम कहेन अपन तीन चार जनी साथे होई जावा करबे। अब जा तुम हो बच्ची, हमका अपन ब्लाउज सिला दियो। दोबारा आज के बाद हम तुम्हरे लगे पूछे ही ना, हम खुदा सीख लिया बा अच्छे से। चलो हमार बिटिया सिलाई सीखे लागी, कुछ तो गुण सहूर ढंग होई जाई आपन। छोटकी रे, अरे ती मूड़े में यहाँ तेल ठोंकी दे, आए लइके आई जा। का है बूढ़ा, रोजे तुम्हरे खोपड़े में तेल ठोंके। अच्छा चल भाग यहाँ से, ठोंके को ठोंकी दे ना, हम बड़की बोलाई, जा यहाँ से। अपने सास का धर्म कर्तव्य नहीं निभावे आवत है, तुम्हरी महतारा सहूर सिखाई नहीं है कि जायो तो सास के सेवा ना करे, उल्टा जवाब दिहाओ। क्या बूढ़ा अपने हाथे ठोंकी लियो अपने खोपड़ी में तेल, हमरे बस के नहीं ना, भतार काटी नहीं के। गरियाए ना बूढ़ा, समझ लिहो। हाँ? का है अम्मा, वैसे मुंह घुमाए काहे बैठी? आए गए सिलाई सीख के, चलो आए के हमरे खोपड़ी में तेल ठोंकी दे। ला हम लगाए दे तेल। ए अम्मा, आज भैया से कही दे कि हमका सिलाई मशीन लई दिए, सब सहेलिन के पास सिलाई मशीन हवे। आ फिर हम हुआं से सीखे के रोज आई थे, तो फिर हियां जौन है कि वहाँ सिया करी, वहाँ जौन दिमाग में चढ़ाए के लाई थे। चल अब एक खर्चा हुई इनका झेला, पहले इनका सिलाई मशीन सिखाओ, फिर सिलाई मशीन लाए के दियो। मका काहे इतना करास परत? तुमसे का पैसा मांगत का? अरे जेठानी, एक बात बताओ, हमसे पैसा नहीं मांगती तो का भवा? ई घर में आखिर आधा आधा हिस्सा सब चीज का, भाई आज का पैसा नहीं दे रहे हैं, काल का कौनो चीज बा त महिया हिस्सा बंटवारा हुए लागे तो कहिए फलाने पैसा नहीं दे रहे धमाके में। अब ज्यादा जौन नंद के चमचागिरी करन जुटी हो ना, तो महू के एक ना एक दिन समझ में आई जाई। बहुत बाहर पठाई रही जौन रोज घूमे। ए भौजी, हम घूमे नहीं जाइत, हम सिलाई सीखे जाइत। भौजी, काहे खातिर हमरे ऊपर झूठा आरोप लगावा करतू है? जौने दिन लइके भाग जाई ना कौने लवंडे कहिया, वही दिन तुम्हरे सबके समझ में आई जाई। इतना तो हर बिटिवे कहती कि हम घूमे नहीं जाइत। बस छोटका बस, अब यही के आगे एक शब्द हम सुना नहीं चाहित। ई फालतू की बातें जौन कर रही, तुम्हरे शर्म नहीं आवत है? शर्म कहाँ से आई? शर्म लिहाज ई सब बेच खाइनी। नंद आए वा नंद, अपन छोटी बहिन समान, अपन बिटिया समान है। वही का बचपन से जब से हम आए न बियाह करके, नानी के रही हमरे आगे 2 साल का, जब से बड़ी भई हमरे सामने अपनी आँखिन से देखा, पाला पोसा, हमारी बिटिया समान है। अतनी बड़ी बात है कही गई हुआ, अपन नंद आए नंद। सहूर नहीं, कही बित की बातें का करे के चाही, कही के आगे का करे के ना चाही, हैं? आज के बाद हम ए बित की बातें सुनी ना अपनी नंद के प्रति। हाँ, हाँ, काहे ना सुनिहो, कर लियो नंद के चमचागिरी, एक दिन तुम्हरे समझ में आई जाई। यही तो एका भतार काटी के हम गरियाइत है, एके जबान में तनिको लगाम नहीं ना कि का कहे के चाही, कही का का ना कहे के चाही। हमार बिटिया तने नीक है, कबो कुछ सुनाई नहीं मिला, कबो आए के आरोप लगावे आई बैठ गए। अरे नहीं खर्चा दे तो हमार बिटिया के ना खर्चा पानी दे, जइका दिए क होई दियाबे करी, ना दिए क होई बैठ जाई चुपे घर मा। अरे बच्ची, तुम टेंशन न लियो, संझा का भैया अइहैं तो कहि द्याबै सिलाई मशीन ले आवे, अपन 4-5 हजार मा मिल जाई, अपन ले अइहैं। ए भौजी, तुम हमार बहुत नीकी भौजी हो भौजी, सही में भौजी हमार तुम बड़ी दीदी समान हो। शुरू से लइके आज तक का जब जब हम पढ़ाई लिखाई का काहे न काहे कहीं खर्चा मांगा है या कहूँ जाए का कहेन तो रोक कबो नहीं लगायो, खर्चा दिहो। सबसे सपोर्ट ज्यादा तुमहिन घर मा करतू और बड़के भैया करत है। तुम्हार यह एहसान कबो न भूलबे भौजी। अगर सिलाई उलाई सीख जाबे भौजी तो खूब ब्लाउज सी सी तुमका जौन है दियाबे पहिरउबे नई नई डिजाइन के। अरे तुम अच्छे से सीख जाओ बच्ची, अब बियाह शादी कर दीन जाए, तुमहू अपने घरे दुआरे क होइ जाओ, कम से कम हाथ में हुनर रही, कबो अलगे बिलगे भई तो कमाए खा तो सकतू है। भौजाई के चमची, जैका सुलगत हुआ सुलगाए, का करे का? जब तुम अपने एक अकेली नंद है, वैका फूटी आँखिन देखा नहीं चाहतू है, तो का तुमका ब्लाउज सी सी के दई? देखे अम्मा, बड़की भौजी बढ़िया जवाब दिहिस। खूब काढ़ी लियो दांत नंदा रानी, खूब काढ़ी लियो। कौनो दिन भैया से ना छुटके तुम्हें टुरवबे, तुमका अच्छे से सबूत पाई जाई खाली तुम्हारे खिलाफ कौनो। बड़का। हाँ, बताओ, आए गयो? हाँ, आए गए, लियो। वैसे इनसे हम कहन ला ड्यूटी पर से आए रहेन, त ला पिसनव लिहे आई, त लियो आटा के बोरिया लियो, धरो जाए। हे भौजी, भैया आए गए, आज कही जरूर दिया सिलाई मशीने खातिर। अरे बच्ची, तुम टेंशन न लियो, मंगाई द्याबै। Thank you भौजी। का है दोनों नंदा भौजाई खुसुर फुसुर लगायो? हे सुना तई, बच्ची खातिन सिलाई मशीन लाई दियो हाथे वाली, 4-5 हजार के आई, कहूँ से अपन जुगाड़ करके पैसा वैसा लाई दियो। अब बच्ची सिलाई सीख के अउती है, तई कहती हैं कि सबके घरन घरन मशीन है, सारी बिटिया जौन है कि घर मा सिया करती हैं, तो उनका ज्यादा आई जात है। आ हुआँ सीख के अउती, इनके पास है ये नहीं मशीन वशीन, तई खातिन हमसे कहती रही। अच्छा, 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 चलो लियो पिसना धरो जाए, देखे उधार उधार पैसा लइ लइ कहूँ से, तब अब की तनख्वाह उनख्वाह मिली तो फिर हम चुकता कर द्याबै, लइ आई जाए फिर हम यही लग गए ना। अरे वाह, सही भैया, यही लगे लावे जइहो। हाँ, हाँ बहिनी, लइ आई जाए, ओमा का, जब तुमका सिखाइन का है, तुम्हार मन लाग है सिलाई में यहाँ, तो सिखबे करिए तो अच्छे सीखो। अब 4-5 हजार रुपया खातिन काहे खातिन जौन है कि वो करो। जा फिर पिसना ला, हम रख ले, जा ले आ जा। जाए तो हम यही लगे लिया पिसना लइ जाओ। सही भौजी, बहुत नीकी है तुम। आज हमार सिलाई मशीन आई जाई, हमका बहुत खुशी होई रही। अरे सीख लिया बच्ची, नए नए डिजाइनर बढ़िया ब्लाउज बनावा करियो। बदला तो हम लइन के रहबै नंदरानी, हमार बेइज्जती करते हुए बहुत तुम्हार जबान चलत चपड़ चपड़। यही सब बदला लिया तुमसे कि तुम ना जिंदगी भर सोचत रह जाइए। का कहे दीदी, तुमका परेशान करत तुम्हार नंद? हम एक प्लान सोचे हैं ना, अपनी नंद का बियाह तुम्हरे साथे करवाई दई भैया, तुम्हरे साथे करवाई दई, तो ई जौन नंदियापन यहाँ झाड़ी रही हैं, वही नंदियापन हम इनके साथे अपने मइके में झाड़ी, तब मजा आवे, तब हमार बदला पूरा होई। अरे तुम्हारी नंद के साथे बियाह हम कइ लियाबै, चल हम राजी होइ जाबै, लेकिन तुम्हार सास करिहैं? करिहैं काहे ना, एक दिन अम्मा बप्पा के लइके तुम खुदे आओ अपने घरे, हमरे घरे। हमरे जब ससुरे अइहो तो कहि दिहो कि हमका जौन है कि तुम्हार बिटिया पसंद है और हमका बियाह कर दियो हमरे घर मा। जब अम्मा का सिखाए के कहि दिहो, ठीक है, अम्मा बोलिहैं यह बात। एक बार बियाह खाली होइ जाए, फिर इनका हम बताई। चला बढ़िया, ई तो अच्छी बात, दान दहेज खूब देवाई दिहो अपनी सास से, गाड़ी वाड़ी देवाई दिहो। वही के तुम टेंशन ना लियो भैया, गाड़ी भाड़ा देउबे करब, तुम्हारो फायदा होई, हमारो फायदा होई। वैसे तुम लफंडरगिरी करत, कौनो काम धंधा तो करतू नहीं ना, कौनो नौकरी चाकरी करो, वैसे तुमका कौनो लड़की वड़की मिलिहै ना आज के जमाने में। ई लिए हमरे नंदे के साथे कइ लियो, छुट्टी मिले, हमारो बदला पूरा होई। हाँ, बात तो सही कहत हमार दीदी। चलो जाई फिरी, नहीं तो मैं ससुरे वाले को देख लई तो फिर गड़बड़ाई होइ जाई मामला। एक बार बियाह होइ जाए हमरे भाई के साथे, तब इनका हम बताई सबका घर भरन का ऐसा नचनी नाच नचौबे ना, दहेज के चक्कर में फंसौबे ऐसा कि नाक रगड़ रगड़ दहेज दिहैं। हाँ, हमरे घर का फायदा, मइके का हमारो फायदा। फिर जतना हम कहबे वतने बूढ़ा करिहैं, हमरे इशारे घर भर नचिहैं। एक बार बियाह तो होइ जाए इनकी बहिनी का, हाँ, जौन तकलीफ दियाबे ना अपने मइके में यहाँ, कि इनका घर भरेन कहिया नानी याद देवाए द्याब। फिर देखी तो हमार ब्लाउज कसा का नहीं सीती, जौन कहती रही कि बड़की भौजी का ब्लाउज सीबे, यानी हमार ब्लाउज न सीहे, हमरे मइके में बियाह होई तब तो सिए इनका परी, तब तो हम बन जाबे इनकी नंद, अपनी नंद की नंद। अब तो खुश है हमार बिटिया, सिलाई मशीन भैया लाए के दे दी, सब बढ़िया बढ़िया ब्लाउज सबके सिया करो। हाँ अम्मा, अब खुश है ना? हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। हो सीबै सूट सालवार बढ़िया कुर्ता मजेदार, सीबै सूट सालवार बढ़िया कुर्ता मजेदार। हो एक रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। एक रेशमी रुमलिया हम बनउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। हो एक सिलाई के मशीनिया हम लयउबै पिया, नैहरे जो जइबै पिया ना। अरे कैसे समधिन हमरे घरे अचानक? ना फोन करे ना पाती, ना हमार छोटकी पतोहिया बताइस कि अम्मा आवे वाली है। अरे बस समधिन काम से समझा आएन है तुम्हरे लगे। काम से आयो? छोटकी रे, अरे तोरी अम्मा आई, तोर भइवा आवा, पानी पत्ता ले आवा इसी इनसे। नमस्ते अम्मा। हाँ लिया पानी पिया जा सब जने। पी लिया समधिन, पानी पी लिया, फिर बात बात कही जौन करे क होए करियो। अरे नहीं, रसगुल्ला तो तबै खाबे जब हमार बात पूरा होइ जाई तब। ऐसी कौनी बात है बताओ? अरे समधिन, बुरा न माना त एक बात कही, हम तुम्हरे घरे रिश्ता लइके आएन अपने बेटवा का। का समधिन मजाक करतू? घरहिन मा रिश्ता करी हम, यही घर मा आपन बिटिया दिहे, अब हमार बिटिया लइ जाए खातिर नहीं आयु। अरे तो अम्मा, एमा बुराई निका सासू अम्मा, कइ लिया, बढ़िया तो है, हमारे भइवा मा कौन कमी है? बढ़िया है, हमारे घरे दुआरे खेती पाती, घर दुआर पक्का बना, अकेल हमार भाई, अब कइ लिया बढ़िया, हमार बप्पा कमात हबै, भइवा हमार कमाए लागी कुछ दिन मा, बढ़िया तो है, जाना बूझा रिश्ता, घर के घरहिन मइहाँ रही तुम्हारी बिटिया, अउ कैसी पतोह तुम्हार वैसी जौन है तुम्हार बिटिया पतोह के घर मा, कौनो दिक्कत ही काहे मा होत है? घर के घरहिन मा रिश्तेदारी का कहूँ घर छोड़ी बन मा होइ जात ही। हाँ समधिन, हमार बिटिया ठीक कहत, कइ नहीं लेतू, तुम्हार बिटिया हमका बहुत पसंद है, तो हम कहनी अपन जौन है कि लाओ बातचीत कइ लेई समधिन से, अगर राजी हुए तब कइ लियो, का दिक्कत ही है? 12 तुम्हार बिटिया पास ही, आ हमार बेटवा जौन है एमए बीए कर चुका है। कै बड़की पतोहिया, तोहार का विचार है? पर सासू अम्मा हम का बताई दे, घर वहिया आवे दियो, संझा कहिया बड़काऊ छोटकाऊ सबसे पूछ लियो। ठीक तो है भाई, ठीक लागत, पढ़े लिखे, अपन कर दियो, का है अपन जौन है कि इनके मइके मइहाँ रहिहैं, बढ़िया है, घर के घरहिन मइहाँ। अगर हमार बड़की पतोहिया कहत है तो ठीक है, फिर हमार बड़की पतोहिया कबो गलत नहीं बोल सकत है। हाँ दीदी जेठानी बढ़िया तो रही अपन जौन है, अपन नंद घर के घरहिन मा रही। चला बढ़िया, तुम कहतू तो संझा का आवे दिया सब जनिन कहिया अपन बात बात कही कइ लियो। अगर राजी है सबको तो कइ दियो, एमा का। लेकिन भौजी, हमका अबे सिलाई सीखा, कोरस हमार पूरा नहीं भा, हम बियाह अबे ना करबे। अरे नंद रानी, सिलाई कोरस कइ लिहो जाए अपने ससुरिया मइहाँ, हमरे हियाँ बगले मइहाँ सिलाई सेंटर खुला है, हुएँ कइ लिहो जाए कोरस पूरा। हम तो कही चट मंगनी पट बियाह कर दियो। बिटिया, वही के टेंशन ना लियो, हमरे बगले में सिलाई सेंटर, तुमका हम सिलाई सेंटर वेंटर पर जाए दियाब, सब सिखाए दियाब, बस सीख लियो। लागत तो है कि हमारी भौजी के महतारी बहुत अच्छी स्वभाव की। हाँ, हमहू कौनो दिक्कत नहीं ना, अगर हमरे अम्मा बप्पा राजी हैं तो अपन चाहे जौन सिखाएं। चलो ठीक है समधिन, लड़िका संझा कहिया ड्यूटी डाटी पर से तो बताई दियाबे, अगर सबको राजी है तो फिर पक्का पोढ़ी कइ लियो। हमहू सोचित रहन हमार बिटिया अपन सयान होइ गए, 12 पास हो गए, कहूँ लड़िका वड़िका देख के कइ दीन जाए। चलो समधिन, अब तो मुँह मीठा कइ लियो। अरे समधिन, तुम पहिले करो। अब नंदियो लाइन में है। अच्छा समधिन, चला चला जाए, बेटवा वेटवा आवे तो बातचीत करके फिर फोन करे जस हुए। चला भैया, जस होई फिर बात बात कही फोन पर होइ जाई। अरे अब थोड़ा साइड से हटाओ, अपनी नंद का तो देख लिए दियो। अरे शर्माती माँ नीचे खोपड़ी गाड़ी लिहिनी। चला गए हमार भैया। अम्मा बढ़िया रही, हाँ, हमार नंद हमरे न घर मा पहुँच जाई। चला अच्छा ठीक है बहिनी, हम जाई घास वास काटी लाई जाए। चला छोटका तुमहू कटाई लिया, चले। खुश होई लिया नंद रानी, जत्ता खुश हुए का। एक बार बियाह होई जाए, तब तुमका हम बताई थी। बिटिया तोइका परसंग है अपने छोटकी का भइवा? हाँ अम्मा, हमका तो ठीक लागत ही। ये छोटकी का जानी कहाँ का रहि गई, हमरे पाछन पाछे तो आवत रही हरियरी कटवावई। बहुत देर होई गई हमका काटत काटत हरियरी, देखी तो जाए भला तई। तुम टेंशन ना लियो अम्मा, एक बार हमारी नंद का बियाह होई जाए अम्मा तुम्हरे घर मा, कि जतना ही हमसे चपड़ चपड़ जबान चलौती, वतना कसर बियाज हुआ उबे नंद बन के निखरबे आए। और तुमहू अम्मा, सास आहियो, त सास की तना बन के रहे, महतारी बने के कोशिश न करे। इनका ऐसा सिखाए सबक कि हाँ, जिंदगी भर याद रखें। अरे बिटिया, तुम टेंशन ना लियो, आवे तो दियो तुम्हारी नंद का बियाह करके एक बार हमरे घर मा, तब इनका सबक सिखाई। बतावा भला, हमारी बिटिया कहिया नीचा देखई है? अये अम्मा, भइवा से कहि दिहो, 1.5 लाख वाली गाड़ी माँगइ, अलमारी, फ्रिज, कूलर, एसी, पंखा सब कुछ माँगइ। कमाए कमाए द्याबइ करिहें भतरा होरी हमरे, चाहे जहाँ से दिए। बढ़िया एसी वेसी लगवाइ लिहो, हियाँ से दहेज मा जाई, अउबे बढ़िया बढ़िया एसी मा हियाँ बढ़िया सोउबे आराम से। अरे बाप रे बाप, अतना दहेज! अरे दादा रे दादा, अपने नंद कइहाँ त फंसउब ठीक नहीं न। बतावा भला, उनका बियाह करवाई के बताओ हुआँ जौन है, बताओ तकलीफ मा डारा चाहती जानी बूझ के। इका मतलब ई सब प्लानिंग से बियाह करवावा जात है। ए अम्मा, ज्यादा देर तक का हम बतलाई नहीं सकित है, हमका जाके हरियरी काटे, बीचे मइहाँ रत्ता मइहाँ रुक के हम बतलाई लागे ना। हमार जेठानी हुआँ हरियरी काटत होई, हम कहेन तुमसे बतलाई लई। सब घरी भर अब बियाहे खातिन राजी होई गए। हाँ, अब तुम अपन डिमांड शुरू करो मांगब, ठीक है? ए अम्मा, लंबी लंबी फैंके कहि दिहा, सोने का हार गढ़उब, तीन तल्ला के झुमकी गढ़उबे, सोने के कंगन दियाबे, ब्यासर दियाबे, सब कुछ दियाबे। अल्लाह आए अम्मा डुप्लीकेट सामान बनवाए के। हाँ, ऐसन लोकल मार्केट से कौनो खरीद लिहा सामान, सोने का पालिश पानी के करवाए के लै आयो। हाँ, का करे का? इतना पैसा लगावे के कौनो जरूरत नहीं सामान वामान मइहाँ। अरे बिटिया, हम यही करबै, हमरे लगे इतना रुपया कहाँ धरा? तुम्हार भइवा जनतुए निठल्ला है, न कौनो काम करे न धंधा, दिन भर आवारागर्दी करा करता, ऐसी वैसी, ऐसी वैसी लफंडर की तरह। हमरे लगे पैसा कौड़ी नहीं धरा कुछ, लोकल सामान लउबे करब। वो तो हमार प्लानिंग पहले से रही कि चाहे जहाँ पतोह करबै, लोकल देउबे, बाद में यहाँ धरब अपने घर मा कोसार दिया खत दोबारा। दादा रे दादा, महतारी बिटिया मिली, इतनी बड़ी प्लानिंग चल रही है। बतावा भला, हमरी नंद का सब दहेज देवइहैं और ऊपर से लोकल सामान दिया है। दादा दादा, अब हमका ई सब बातें जल्दी सासू अम्मा से बताई के रिश्ता कैंसिल करावे के चाही, नहीं तो हमार नंद फंसी जाई। अच्छी खासी हमार नंद इनके घर मा जाए के बेचारी फंसी जाई, बहुत बुरी तरीके से पंचे वही के साथे बिहेव करिहैं। अब तुरंत ही जाई था भाई भाग के। अच्छा चलो ठीक है अम्मा, हम जाई था हरियरी कइहाँ, देखी हमार जेठानी वनात होई। ठीक है बच्चा, ठीक है, जाओ, जस हुए हाल चाल फोन करके बतायो। सासू अम्मा, सासू अम्मा, सासू अम्मा। का होइगा पतोहिया, हाफत हाफत भागत आई है? अरे सासू अम्मा, हम जौन सुनेन यकीन न मनिहो, हमार बात का अगर विश्वास करो त हम बताई। हे सासू अम्मा। का होइगा, बताई कुछ? का होइगा भौजी? अरे बच्ची, अरे सासू अम्मा, जल्दी से छोटकी के जौन नैहरे रिश्ता है का कैंसिल कर दे, बहुत बड़ी प्लानिंग चल रही। छोटकी अउ वही के महतारी परेशान करिहैं, इका बियाह होइ जाई हमारी नंद का वही के घर मा, तो हम सब फोन पइहाँ सुनेन सासू अम्मा, हमरे बात का विश्वास करो। अब बड़ी बड़ी डिमांड है, 1.5 लाख का तो खाली बाइक रही, एसी, कूलर, फ्रिज, पंखा, टीवी सब कुछ रही। और जौन है कि लोकल सामान कहत रही दियाब सोने का पानी फिरवाए के, और जौन है कि दियाब सब कुछ, लेकिन सब लोकल दियाब, जौने जाने न पइहैं, सब धोखा होइ रहा, धोखा। जल्दी से बियाह कैंसिल कर दियो अम्मा, अगर ये अपनी नंद के बिटिया के गली मती चाहतू हो हमारी नंद के तो। का धोखा होइ रहा? ई का कहि रही भौजी तुम? हम सब सुन लइगन, हमरी मेहरिया खातिन ए बीत उल्टा सीधा इल्जाम काहे लगाई रही हो? हम अपने ससुरारी वालेन का बहुत अच्छे जानी, हमार ससुरारी वाले बहुत अच्छे स्वभाव के हैं। नहीं रे, बड़की पतोहिया के बातन का तो हम विश्वास करित, बड़की पतोहिया हमार कबो झूठी नहीं बोलत हमसे। अपनी नंद का बहुत दुलरात, बहुत बिटिया के तरह तो वह मुहात, बहुत प्यार करत है। हाँ, अपनी नंद के साथ ये भी झूठी बात बोली ना वह कबो। हमका पता रही, हमका पता रही कि कऊ माने चाहे ना माने, लेकिन हमार सास अम्मा जरूर मानी। लेकिन देवर राजा, हम पुरपौ लायन, पुरपौ, टेंशन ना लियो, मोबाइल में सब रिकॉर्डिंग करे हन। लियो, हम चुप्पे चोराए के रिकॉर्डिंग कर लीन रहा, सुनो। अरे अम्मा, फ्रिज, कूलर, एसी, पंखा, टीवी सब कुछ मांगेउ, एसी मइहाँ बैठ के हुआँ उबे मौज करबे। अये अम्मा, असली सामान दिए कौनो जरूरत नहीं, सब लोकल सामान दिहो, सोने का पानी फिरवाए के हार दिहो, तीन तल्ला के झुमकी दिहो, पौजेब दिहो, करधनी सब कुछ बेसर ऐसा दिहो, लेकिन सब लोकल दिहो। अरे दादा दादा, हमका तो यकीन नहीं हुआ कि हमार दुलहिन यही बीत का बताओ बोले बोली हमरी बहिन के जिंदगी खराब करा चाहत रही वे घर मा। शुरुए से तो सरऊ तुमका कहा जात है, तुम्हार मेहरिया इतना चनचनात, इतना बोला, लेकिन मेहरी के गुलाम बने हैं। अरे भैया, हमका नहीं करे कोई घरे रिश्ता। हमारी बहिनी के घर मा बियाह होइ जाता तो हमारी बहिनी की जिंदगी बर्बाद होइ जाता है। कहाँ का गई छोटका, इनका तो आज हम बताइबे। का या घर भर काहे चिल्लाहटी मचाया है? हाँ, तुमका तो हम लतिया लतिया जैसा मार मारब ना कि तुमका पहिचान न पइहा अपन चेहरा। का मार भैया, कौन ऐसा गलती कर दीना? हम कौन गलती कर दीना? हाँ, तो तुम्हार हम गटई दाबी द्याबे, तुमका हम बतउबे कि हम का चीज हन। अबे तक का तुम्हार ई घर मा बहुत सुन लीना हम। आज के बाद हमरे जिंदगी में दखल अंदाजी करे कौनो जरूरत नहीं न, और ना हमरे घर मा रहे कौनो जरूरत ही। बताओ भला, हमरी बहिन के जिंदगी बर्बाद करे चली रहे हैं, तो हिका तो आज हम बतउबे। अरे दादा, दादा, लागत सब सुनी गए, सब जने का हम आप फोन पर बात बात। अरे दादा, हम माफ तो आज कऊ ना करी, ऐसा मार मारब ना, जिंदगी में हमरे घर मा लौटि के कदम ना लिहो। मार के आज तुमका हम छोड़ के आई तुम्हें नैहरे में, हमेशा हमेशा के लिए।